का बिलांदा भाई, कहाँ जात हो? जाइत है भैया रंगून। ये रंगून का करे जात हो? कमाए जाइत है और का करे? तुहूँ बकचोदी एकदम से चौबैधे रहबो। काहे, का भा? मने हियाँ तमाम रुपया ऐसे उड़त है, पकड़े वाला मनई चाहिए, तू रंगून जात हो? नाहीं भैया, हियाँ कौनो फायदा ना है, बहुत कुछ कइ के देख लेन भाई, बिलान आधा वन जाइत है, खर्चा नाहीं पूर होत, जाइत है, जाब साल 2 साल बाद तब आई। अरे एक ठो हमार दोस्त होए, हाँ। सऊदी रहा रहा। हाँ। और सऊदी से चला आवा घरे। हाँ। और जाए के नाव नाहीं लेत है, हियाँ बिजनेस कइ लिहिस भाई। अरे तो भाई उनके जम गई हुई अब। जम नाहीं, तोहरो जम जाई, हमसे आइडिया लियो। कौन आइडिया? रुपया के व्यवस्था है तोरे पास? कितना लागी लगभग? अरे 1,50,000 लागी। हाँ, तो 70-70 हजार है। और सेकंड मोटरसाइकिल लियो। हाँ। और मिस्त्री के यहाँ ले जाए के तनी भर नट बोल्ट सही कराए दियो और पोंछ पाछ के ले जाए के खड़िया दियो, चार छह ठो लाई के और खड़ी करो और बेचो। नहीं। 20 के खरीदो, 40 के बेचो भना भन। तो के बेची है तो यार, बेच ना पाई भाई, हम लेके। और हम का करब? तू का करबो? तू लाओ खड़ा करो और वैसी बैठो और हम कस्टमर लाई थे तोरे लेके। तो पैसा कम परत है थोड़े ना। तो कम परत हो जाए, हमसे ले लियो। तो कितना, आधा दे देबो? ले लियो आधा। तब रहाई दो, का करे जाए यार? अरे, 10 रुपया तुहूँ कमाबो, हाँ। तोहरे पीछे हमहूँ कमाबे। तब इहे शुरू कर लिया जाए ना। और दिना भर हम इधर उधर लड़चटाई करित है, क्या फायदा निकलत है? और दोनों जने करा जात है ये चीजिया। और दोनों जने कामयाब हो जाबो, लड़के बच्चे खुश हो जाइहैं। तो एक काम करो ना। बताओ। अब नाहीं जाब। तो हमरो मना कहत है ना जाओ तू। अब इहे लाओ बिजनेस कर लिया जाए दोनों फिट जने। है, बहुत फिट बिजनेस है ई। तब का यार, तब हटाओ सहार कहार। वापस जाओ। और अब हम आइत है तुमसे मिलित है पर्सनल। हाँ। हाँ। ठीक है, आओ। सब फिट होइ गवा है मामला भैया। लाओ बिगाड़ू लगे फोन लगाई। हेलो। हाँ भैया, बिलान दास का हाल है? ठीक है, ठीक है, अपने बताओ। बहुत बढ़िया है। और? और सब बढ़िया है। हम ई कही थे ना हाँ। कि थोड़ बहुत मलवा मंगाई लिहन है। अच्छा, अच्छा। हाँ, तो घरा उतर गवा है, तो हम ई कह रहे हैं कि जैसे पैसवा भेज देते ही पहिया हमरे मोबाइलिया पा। ठीक है, भेजे दी थे, कितना भेज दी? 80,000 भेज दियो। ठीक है, ठीक है। भेज दियो, घर तनी बस चलाओ, तुहूँ देख लियो ना, और फिर ग्राहक ग्राहक कहूँ लगाओ ही। अरे, तू निशा खातिर रहो करे लिए, भाई को मलवा गिराओ, हम पटापट बेचवाई थे कि हमें लेट होई। नहीं, मलवा आए के सुबेरवा है, तो हम कहा ला पैसा ले ली, काहे से हमें भेजे के रहा तो और माल तो मंगावे के है। अच्छा, अच्छा, ठीक है, 80,000 तोरे भेजे दी थे, हम आए थे। ठीक है, ठीक है, तू आओ। हाँ, ठीक। ठीक, ठीक। जय राम। जय राम, जय राम। आओ बिगाड़ू भैया। पैसा पहुंच गया ना? हाँ, पैसा तो आएगा। तब माल तो मंगाए लियो हो। बात अब कहना रेसा ना लगाई हम तन को। हाँ। हाँ। और सरियारी, सरियारी की मोटरसाइकिल है भाई। अरे भैया, ये हम बाहर से मंगाए हैं। हाँ। मध्य प्रदेश से। अच्छा। हाँ, तो एकर जौन है, कागज पत्तर सब फिट रही। हाँ। हाँ, कागजा कुछ लेट में आई, बाकी अरे, नवा निकाले जाओ तो महीना भर लागत है। हाँ। तो पुरनके में भाई 10 रुपया तो लगबे करी। लगबे करी। अभी हाँ। देखो, ई प्लाटिना हुए, हाँ। ई सीटी डिलक्स हुए, हाँ। वाह, वैसी बात है, वो हीरो के गाड़ी खड़ी, स्प्लेंडर आई स्मार्ट। हाँ। अभी तीन गाड़ी आई गई और 14 गाड़ी रस्तवा में है। अच्छा, अच्छा। हाँ, इलाहाबाद के वहरियन पहुंचा है। कुंभ के मेला लागे तो ऐसा से भीड़ चलत है, हाँ। थोड़ा ओइमे लेट हो जाई। तो मनई लावत है हो कि लदका आवत है? अब ट्रकवा पे लदका आवत है तो मनई चलावत लेके आवत है। अच्छा, अच्छा। हाँ, तो यह हम कहत रहे ना हाँ। कि जैसे कहूँ जाओ, जुगाड़ लगाओ, एका कोई बेचवाओ तो नवा माल और मंगाई। गहकियन का? हाँ। तो गहकियन लाई भाई, बिकाई तब तो 10 रुपया मुनाफा होई। तब पे तो होई, हम दमवा तुम्हें बताई दी सब हिसाब से हाँ। बेचवाई दी। क्या, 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 क्या? स्मार्टवा का खरीद परा है सिर्फ 35,000। हाँ। हाँ। तो ये कम से कम 45 के और 40 के दे दियो। बस 60 मांगो ना। हाँ। हाँ। अरे 1 लाख के आवत है वो। अच्छा, अच्छा। और ये? और ये 15,000 के परा है। सीटी हाँ। डिलक्स सबसे ज्यादा एवरेज दियत है। तो नफा यही में ज्यादा हुई। हाँ, तो ये 15 है, तो अगर हम 40,000 मांगब हाँ। और ज्यादा से ज्यादा छोड़ दिए तो 2000 बस। बस, बस, बस। हाँ। और है क्या? अब ई देखो, ई गाड़ी बहुत मॉडलदार ही, और एकर डिमांड ना जिंदगी में घटत है, प्लाटिना हाँ। होए। और जो पेल के दिया थी। बहुत एवरेज दियत है। हाँ। एकर 25,000 दाम हम लगाए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। तो 40 के हो बिक जाए के चाहिए। 40? हाँ। एकर 45 मांगा जाए। हाँ। हाँ। ज्यादा ना हो जाए। बा, कुछ ना ज्यादा हुए, इतना सही है। अपने हिसाब से हैंडल किहो गाहकी का तू, हाँ। हम गाहकी लेके आए थे। तो तू गाहकी जाओ, बहुत फिट लेके आओ। हाँ, हम जेका लाई, हाँ। जाए ना आए जे वापस। ना आए तो वो सही है भाई। मोटरसाइकिल लेके जाए। ना ले जाए तो घाटा लग जाए ना। बिल्कुल। हाँ। अरे भाई, कोई का पता कि इन्हों पार्टनर है। लेकिन एक चीज बताई यार, बहुत नीक दिमाग दे दियो भाई। तब? हाँ, अब जान लो राजा हो जाब हम। अरे, तोहरे पीछे हम ना 10 रुपया कमाब। तब आधा आधा मुनाफा लिया जाए। अब अकेले का कइ सकत हो? ना तू कुछ कइ पइबो, ना हम कुछ कइ पाए। ना हम कुछ कइ पाए। तब तू बैठो ही, हम आइत है। जाओ, कहूँ फिर आओ तू। अब भैया कमाई हुई जमका है। जयराम प्रधान। अरे बाबू जयराम, जयराम, का हाल है? बढ़िया है। हम कहते तोहरे लाज लिहाज नाहीं लागत है हो। नाहीं बाबू, हमरे लाज लिहाज तो बहुत बा। ग्राम सभा क प्रधान और ई साइकिल से चलत हो, वो हो भंगार साइकिल 200-300 रुपया का है। अरे बाबू, खरीदे तो खरीद ली। हाँ। लेकिन सोची थे कि अब जनता लोग काव कहे कि भाई दुइयो साल जीते नाहीं, बुलेट निकाल नहीं चले लागी। हम बुलेट निकाले नाहीं कहे थे। हाँ। कौनो हलकारे गाड़ी ले लो ठो। तो हलकारे मिलत कहाँ है भाई? अरे हम जानी थे, हम चलो खरीदवाई दी। 40,000 लगेबो, 45,000 लगेबो। हाँ, इतना तो लगाई देबे हम। तब का, बेहिचक चलो हमरे साथे। मतलब ठीक ठाक ही गड़िया? अरे एकदम फिट, कागज पत्तर दुरुस्त। हाँ। और तेल डालो, चलाओ पेल के। तो चलो ले ली, कौन दिक्कत है भाई? चलो, पहले मिला होता तो कब्बे ना खरीद ली था। अरे तब तू कहाँ ताल से मिला था? रोज भागे रहा था। अरे तब जाए रहा था, ब्लॉको जात रहे ना। और दुल्हन के तोरे का हाल हो? अरे ठीक है, उनके बुखार नहीं छोड़ते हो। हाँ। हाँ। का बताई, आए नाहीं कौनो ग्राहक उनहू भाई, कहीं ना कि हम ग्राहक लेके अइबे, केहू अइबे नाहीं करा भाई, कैसे ठिकाई हमार मामला भाई? प्रधान, आओ। आइत बाटे बाबू। अरे प्रधान जी। हरिया खड़ा करो भाई। ए प्रधान। हाँ बाबू। और का हाल? बैठो। सब आशीर्वाद है भैया। बैठो, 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 बैठो। बैठे थे बाबू। नहीं बाबू, बताओ रे कि गाड़ी कहूँ बिकात है तो एक ठो और मंगा लो बिलान दास, दुई तीन मनई आवे तो कहाँ बैठे? अरे धीरे धीरे बजटिया बढ़ाई दियो। अच्छा चलो यार, हम रही थे। हाँ। बतवा लियो। प्रधान जी रहा। हाँ, हाँ। कि हम जैसे पुरान गाड़ी के एजेंसी खोले। अच्छा, तब तो बहुत खुशी की बात है बाबू। हाँ, अपने ग्राम सभा के जान लियो तुहूँ हो। अब भाई तो होबे करी। हाँ, तो यह बेची तो भैया चार पैसा कमाई खाई, का करे? नहीं, बढ़िया बिजनेस है, तो खरीदे के हमें भैया मिले पे बतावे लागी कि चलो परते खरीदवाई दी थे। तुहू का लिए थे मोटरसाइकिल? हाँ, वह तो बुला लेके आया। भला भाई, तू पुरान लेबो, तू जा बुलेट उलेट निकलवा प्रधान जी। नहीं हो, नवा। नहीं, पुराने ले हैं। अच्छा। अबहीं बजटिया कम है और दुल्हन के उनके दवाइयो चलत है। और चार आदमी हो, काहे लगे कि 2 महीना जीते ना भाई बुलेट। हाँ, ये वजन ना ली था, नहीं चौपहिया अब निकाल ली हम। वो तो हम जानी थे प्रधान के, हम हाल खूब जान ले कितना बेईमान होते साली। अरे, ये ना कहा बाबू। तुहई ना आई कही जैसे तू तो हमार खास आदमी। हाँ, हाँ, ओका तो दुनिया जानत बाटे। कवन लेबो प्रधान? अब बाबू, अब आओ दिखाई दी। सुन लीत। आओ दिखाई दी। तू चुप रहो, हमें दिखाई दो प्रधान जी। ये गड़िया कितने के हो? ये गाड़ी हाँ। बहुत अवरेजदार ही। हाँ। एकर 45,000 रुपया दाम है। 45,000? हाँ, 1 लीटर डलैबो तो 72 किलोमीटर जाई। तो लागत है कुछ सकरवा लीक दिखात है हमें। नहीं, हाँ। असल में प्रधान जी मध्य प्रदेश से आवा है। अच्छा, ही हुआ से मंगाया हो गड़िया। हाँ, तो ऊपर से थोड़ा तेल लगवाइ दिया ना कि इसे खरास उरास ना आवे। अच्छा, अच्छा, चलो, एकर 45,000 हो गए, एकर? ई सिटी डिलक्स हुआ है। हाँ। पहले के प्रधान यही चलत रही ज्यादातर। नहीं, तभी हम ना चलाए भाई, प्रधान के गाड़ी तो हम ना चलाए, भी भंगार दिखाते हो। नहीं भाई, प्रधान ना है। हाँ। अरे, वो मध्य प्रदेश में भाई, एक ठो सेठ चलावत रहा। अच्छा, तो अच्छा। तहदर दे बेच दे गड़िया। और ये वाला? वो आई स्मार्ट हो। ओकर कितना रेट है बाबू? ई जची तोहरी। हाँ, ये बात समझ। लाल है। लाल ही। अरे यार, ये तो बहुत मौके की बात बता, लाल ही लाल रही सब। अब इनके दुल्हनो लाल लाल ही, गलवा देखा था, लाल लाल टमाटर। टमाटर जैसे। तो बाबू, यही का रेट वोट सही बताओ तो यह ले ली। अब अब तोहरे लिए हम सस्ता कर लगाई दे, 60,000 रुपये एक दाम लिए। अरे बाबू, 60,000 में तो यार नहीं ठीक परी, कुछ कम लगाओ। ना, कम कैसे भाई, 70 रहा, पूछो आदे, 70 रहा तोहरे लिए। महंगा नहीं करिए ना, अच्छा। महंग तो ही, लेकिन पुरान तो है, तो पुरान के हिसाब से लगाओ ना। चलो ठीक है, 1000-2000 ना दिहो, ले जाओ गाँव के बात। हमार कहा मानो तो 50,000 पर तय कह लियो, दे दियो हमने। नहीं बाबू, 50 पर न दे पाए, घाटा। कम है, उचित लगाओ। अरे भाई यार, हुआँ से यार ट्रांसपोर्ट करवाओ यार, वैसे गाड़ी भाड़ा लग जाता 80,000 रुपया भैया। चलो, तहार वाली ना, हमार वाली 55,000। ना, 1000 और दे दो। अरे अब यार लियो, फिर कबो काम लगी तो फिर खरीदो भाई। अच्छा, जो 1000 हो पर। तू का यार चिल्ला फालतू यार, हम बतवाई थे ना। अरे तो 55 या 56 का हकी ना भगावा जाते भाई वहाँ से। अब चलो, 55,500 ले लो, बस ज्यादा ना दे पाए, देखो तो दियो ना, हमारे साइकिल ये ठीक है। अच्छा चलो ठीक है, 55,000। लेकिन बाबू एक बात और कहा, 500 ना लेते तो हम ओकरे जगह पर साइकिलिया हमार ले लेते हो, अब ओका कहाँ लेके जाबे? देख ली तनी भाई। देख लियो, ठीक ठाक ही हो। हे यार, तो छोटकी साइकिल हमार लड़का पढ़ाई जात है यार। अरे पढ़ाई छोड़ दियो, 10 रुपया बेसी पाओ, बेच लियो वहाँ। हाँ, बिकाए जैसे ही। हाँ, चलो ठीक है प्रधान जी, 500। तो लाओ तो मोबाइल में तोरे भेज दिए थे, नगद लेके ना आई चली थे। भेज दियो, बिगाड़ू तुम्हें भेजवा लियो अपने में। हमरे पर भेज दियो। लाओ तो हम तो भेज दिया, मैं भेजे से मतलब है। देखो भाई, धोखा ना हो। अरे बाबू, समनवा जाए, मैसेजवा गिरी ना। देखो बाबू, पहुँच गए। हाँ, होइगा, होइगा, होइगा भैया, होइगा। होइगा ना? आए गए खप्प दे 55,000। अब लाओ बाबू, एकर कागज दे दियो और तैयार कर दियो, हम लेके जाई। प्रधान जी, कागज जौन है, हाँ। हुआँ से बन के आई, काहे से असल में दूसरे प्रदेश से गाड़ी हुए, हाँ। ट्रांसफर करवाएन है, तो आरटीओ ऑफिस पर कागज है। ना, ये पर रास्ता बिरस्ता में कहूँ पुलिस उलिस वाले पकड़ ले। अरे यार, तो 15 दिन बाद मिल जाए तुम्हें। बेफिक्र रहो, चलाओ। और ना मिलो तब तुम अरे प्रधान, कौने बात के यार, गाड़ी पकड़ जाए इनके। है तना तो है। अरे पुलिस थाना चौकी तुम्हें चिंता जाना तो चिन्ह था, लेकिन मौके पर कागज पत्र तैयार तो हो चाहिए। 15 दिन बाद अरे भाई, कह दियो घरा धरा है कब्जा, बात खलास। अरे चलो ठीक है बाबू, हाँ, चलो ठीक बात। जाओ, ले जाओ गाड़ी, ले जाओ। ले जाई बाबू, अब चलाई। अच्छा, दी इतना गाड़ी बहुत सस्ता दे दिहन। अच्छा, जाए दियो हो, बोनी के लेकिन रहा प्रधान जी के बात। यक्का कितना स्टार्ट है जो? अरे तो फिट है ना। उड़ो खाओ। देखो। अच्छा, एक चीज तुझसे बताई, जब तई तमाम करा करी तो लिब लिब ना पियला करो कि इतना छोड़ दो, उतना छोड़ अरे भाई, कस्टमर हम लायन, 1500 रुपया अगर ना कही, तब वो तो कही कि जौन है कुछ बोलबे नहीं कि बिगाड़ू। वो साठव दे के जात। तब तो ही तो 5000 कम किए हो, हम का करी? तब पियले रहो कुचुर कुचुर, तब का करी? अच्छा ठीक है, तब अब ये काम करो। कितना नफा है? हाँ। नफा। नफा तो बहुत पियल के भाव 25 के रही। तो 25, और तब तो ढेर होइ गया हो। हाँ, तब अब वो ढेर 35,000? तब? 30,000। और का? 30 और 25, 55। हाँ। पियले में देखे हो? अरे, खूब ठिकान दोस्तवा। जाओ तो और हेर के लाओ, ओकरे बाद हिसाब किताब कर लिया जाए। जब तीनों बिक जाए तब? अब हिसाब का करके, अब से जब बिकाई तो अपने भेजवाई लिया। बस, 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 बस। फिट है, फिट है, जाइत है तब। जाओ, यहीं जाओ। रहो। हम तो यही दिना भर बैठा रही थे। जाओ। चाचा, का हाल? बढ़िया गोबरा, कहाँ जाती रे सजा बजा? अरे, अब सोचा रहन पैदल चला चला थोई गवा गथमार, सोची थे जाई एक ठो गाड़ी निकाल लाई। नवा? हाँ, नवा, लेकिन उतना बजटिया है ना, फाइनेंस पर जाई थे लावे। अरे, बिलाइक ना आधा हो जाबो सार, बड़वा घर के हो, और कहूँ ना भरेव ना, तो फाइनेंसरो गणिया पेल देहे सोटा, अघाए जाबो। तब कब तक पैदल चलिए इतना तो? जैसे फाइनेंसवा लिए जात हो तो कुछ रुपया दियबो नगद कि वैसे तो ले अइबो गड़िया? हाँ, कुछ तो जमा करब। कितना जमा करबो? अब 45-50 तक वह। 45-50 तुहें अगर जमा करे के है, हाँ। तो वह 45-50 हजार के पुरान गाड़ी ले लियो और चलाओ, और जब और आगे कमाई लियो, रुपया इकट्ठा हो जाए तो आपन नवा निकाल लियो। पुरान तो अब कबाड़ मिल जाई उतना। कबाड़ मिल, काहे कबाड़ मिल जाई? तो फिट देबो तू? फिट देवाई, हमार गारंटी है। हाँ। हाँ, 50,000 में तो जौन गाड़ी देवाई देबे कि एकदम एक किक में स्टार्ट होए, भन्न भन्न चली। राजदूत तो मिल जाई? बस अरे राजदूत के चलावत है रे? चल भाई धा, दुई पैसा का किल नाहीं होए तोर, हम कहते तोर उमरिया बाढ़त है, किलिया घटत है रे। तब कौन? अरे प्लाटिना ले ले, और सीडी डिलक्स ले ले, हाँ। ई कुल ले ले, बुढ़चो 1 लीटर डाव दिना भर टहरो। अब बुलेट उलट? तब बुलेट कहाँ पैबो तू 50,000, 40,000 में? तो चली। अब चार पांच गाड़ी हमरे निगाह से ही, कि तो हाँ। स्प्लेंडर ले लियो, हाँ। कि तो प्लाटिना, कि तो डिलक्स। नाही, हमें वो ज्यादा ओरियज वाला चाहिए पैसा। तब ज्यादा ओरियज प्लाटिना दियत है। प्लाटिना? हाँ, 1 लीटर डाओ, हाँ। कम से कम 80 किलोमीटर जाओ। तो एक काम करो, ओका कैंसिल, नवा लाओ, चलो वह हमें दवाई दी। दवाई दी, हमार गारंटी है, चलो हमरे साथे ही लागे भाई। चलो तब। चलो। उहे एक गाड़ी बिकान तब से कहूँ से लेके आवा ना है। इहो बिका जा, निकर जा तो मलवा और मंगाई ली। और भैया बिलान दास, बैठो, बढ़िया, बैठो, कुर्सी बैठो। और भैया? बढ़िया है भैया, बढ़िया। तो ही मालिक हो? हाँ, हाँ, हम ही हुई। गाड़ी देखो, गोबरे। गाड़ी ले रहा भैया? हाँ। हाँ, तो गाड़ी खड़ी। अरे तो लाओ, पहले पानी धानी मंगाओ, कुछ पी हुई। अपना तो बात हो तो पानी धानी पैबो हिया। अब हमरे लाई परा देवी है ये नहीं भाई, हमरे मेहरारू। हाँ। मैं पानी मंगा ली, गई नहीं हरे। अच्छा। हाँ, उन्हों गाड़ी खरीदत ही। तो है तो ये गाड़ी है? हाँ, ये दो गाड़ी, गाड़ी तो और आ गई, लेकिन जो नीक नीक रहा, वह बचा है। देख लियो भैया। जैसे कि चक्का उक्का उठाई तो उठी। हाँ? चक्का उक्का उठाई जैसे तो। हाँ, जैसे तुम्हें चक्का उक्का, जैसे चार ठो बिटिया जात ही। हाँ। भौकाल दिखावे बस, बस। स्कूल में। हाँ। जुरते उठ जाई। हाँ। हाँ। अरे पिकअप है, चक्का उक्का उठाओ तो मर जाबो पड़ाऊ। चक्का ना उठायो गाड़ी के। हाँ। तू काहे यार लिपि लिपि बोलत हो? उनके मन ग्राहक हो, चाहे जो मेरे के करा। यार, हमार हम जाई थे यार। नहीं हो। नाही तो लियो भाई, चक्का उठाओ चाहे अपने उठ जाओ, हमसे का मतलब है? तू चुप रहा, वो नौकर हुए यार। हाँ। उनके बात में न जाओ। तब का यार बोलत है यार? मौका देखो। ये फिट्ठी। ये वाला ना ले भाई। ये का ले बोला? काहे ना ले बताई? हाँ। इनका मुँह मैच करत है उसे कुछ कुछ। तो वैसे तुमसे का मतलब है भाई? कलर वैसे। जैसे काला काला से तुम्हें का मतलब है? अब वो तो तू अब जैकेट उतार देबो। ना तो चलो वो का सब छोड़ो। हाँ। यही का दाम दुकान कुछ बताओ। अब भाई जैसे ही एवरेज दार गाड़ी, हाँ। एक चक्का उठ जाई। हाँ। जैसे छुट्टी हो स्कूल उस्कूल। वह हमें चाहिए। अब भीड़ भाड़ लड़की जाती है तो उठ जाई। छिनरई हम ज्यादा करी। तो वही लिए गाड़ी स्पेशल बनी ही। हाँ। हाँ, तो एक काम करो, यह तू ले लियो। हाँ। हाँ। अब ई का हुआ? वो साइकिलियो बेची था भैया, जैसे कि वो साइकिल के लिए काम हुए तो ले लिए। बतायो। हाँ? वो कितने का है? वो 1500 का। छोड़ो का कुल, इधर यहाँ बताओ दाम दुकान कुछ। अब एकर भैया 35,000 रुपया है। चाचा कुछ कम करवाओ। अब फिट तो कहा था, का कम कराई? ज्यादा है। ज्यादा है तो 1000-2000 कम दियो और का? कहा ही 2000 कम कर। फिट कहा हो? तब 35 कहन ताओ। तू हो कहा कुछ? ना तहार वाली ना हमार वाली, 30 ले लो। ना, 30 पा ना दे पाई, 30 पा कैसे दे दिया भाई? हमार घाटा लाग जाई। 32.5 दे दे रे, 32.5। तो का चिल्ला फालतू में, 32.5 कैसे दे दे? ये कौन हिसाब किताब हुआ? अरे अब अरे यार, 5000 मा अधिया तो कितना हुई? 5000 मा अधिया तो अधियावा का हुआ था? हम भाई देखो, तू आए हो ग्राहक हो, तो भाई कुछ तहार वाली तो कर ही पड़ी। अरे, 500 रुपया छोड़ पास। कुछ नौकरों के कहा मानो यार। अरे यार, नौकर के कोनो औकात होता है यार? भाई, बतवा लियो भैया, दोनों जने आपन जस ताल बैठे बैठा हो। तो और कम ना हुई? नाही, 500 और कम कर दो, ले जाओ, 34 दे दो, ले जाओ। अरे भाई, एवरेज दार गाड़ी भाई, जौन जौन तू पता है, सब क्वालिटी है गाड़ी में। लाओ भैया, तब कैसे ना रहा यार। मार दो हे, अपने में करवा लियो। हाँ? अपने में करवा लियो पैसा। यार मालिक तू हो, तुम नौकर में करवा थो। नाही, वो हमें नगद दिए थे लाई के, बस ये मार। उनके जौने में गूगल पे हुआ चल रहा, उनके दुल्हन लेके चली गई फोनवा। अच्छा। हाँ, जान नहीं पाते हो, लियो। अब का देखत हो तू? ना, देखी ना, बतने मारो ना। होई गा। होई गा, होई गा। ले जाओ भैया। जैसे भाई तेल वेल शायद ना हुआ है, तो मतलब एक पाव तेल होई। हाँ। हाँ, ले जाओ, 15 दिन बाद बाहर कागज मिल जाई। जाओ, तेल फुले डालो, चलाओ, का ताकत हो, ले जाओ। धोखा लागत हमें कुछ। क्या धोखा? कब्जा वाला। कब्जा अरे मिली। भाई, गाड़ी मध्य प्रदेश का हुआ है। हाँ। हाँ, तो कब्जा जौन है, मिली हुआ आरटीओ ऑफिस से, उनका ट्रांसफर करवाई था। कागज के जिम्मेदार हम हन। वही है ना। तू जाओ, ले जाओ। ले जाओ, गाड़ी ले जाओ। जाओ, चलाओ पेल के। ले जाओ। निकल जाओ भैया आराम से, हाँ? ठीक, ठीक। हाँ, संभार के चक्का उक्का उठायो। सुनो। हाँ। वो पैसवा जौन है, तो निकाल के हमें नगद लाग, जैसे सबके दे। हम नौकर होई हो? नाही यार, उनके समनवा कहि दिया ना भाई, जैसे ग्राहक के तनी पर उकराई परत। हाँ। फायदो तो तुम्हें चाहिए, फायदो हमहू चाहिए। अब वही कहते नौकर नौकर कहा तो भाई, तब कुल हल्ला करी हंगामा में जाए क्या? जब ग्राहक आवे तो ये जाना है कि तुझसे हमसे ना ही बैठा। यह मतलब है। हाँ, तब तब ठीक। टाइट बोला करो दो बार। हाँ, तो दो बार टाइट। एक काम कर, जैसे तब की पैसा लाए रहा दे दिया निकाल के, हाँ। वैसे तू हमें नगद दे दिया करो, मोबाइल पर नहीं ठीक परत। जैसे ही भेजी थी दोनों मिला, तो कहा जाए बैंक में से हम निकाल लेके कैश दे दी। कैश दे दियो। बस बात खलास। अपन वाला हिस्सा काट के हमें लाई दे दियो। हाँ। हाँ। हमें कितना नफा को? अब एम्मा तो काफी है, 15 कह रहा और 34 कह दिहन, तब उहे भवा 19,000। 19.5 है। हाँ, साढ़े? अरे, 15 रहा, 34 कह दिहन तो साढ़े कहाँ लाग जाई? 34.5 भेजी थी ना। 500 ज्यादा भेज दी? हाँ, 34.5। हाँ, तब ठीक है, ठीक है। तब 250 हुम होई ना? हाँ, हाँ। तब जाई था, हाँ? जाओ, जाओ। एक ठो बची हो गड़िया तो मंगवाओ भाई। अब यह निकल जाए तब मंगवाई दूसर नवा माल। हमार कहे मतलब कि जैसे चार छह ठो लगी रहा है, कस्टमर ई ना पास करे तो वो पास करे, वो नहीं तो वो पास करे। नाही ठिकाई है मेरे भाई। इहो बिक जाई तब मंगाइबो। हाँ, तब तो ठीक है, हम कस्टमर और पैसा लिहाई। हाँ। पैसा पहले दे जाई थे। हाँ, ठीक। हम्मे हिसाब में धोखा देखात है। 35,000 नफा हम्मे भवा और 19.5 हम्मे भवा। और बिगाड़ू भैया, का हाल है? बढ़िया है हाल चाल। और कहो हाल? ठीक है यार। कहाँ रहे हो? ऐसे घूमा रहे यार, बहुत दिन से यार, तू गाड़ी हेरा रहे। गाड़ी? हाँ। केस गाड़ी? वह प्लाटिना चाह रहा बाइक। तब नवा लेबे कि पुरान लेबे? त हर घड़ी सनपाता कह रहा थी चिरौजिया। पुरान चाहिए यार, सनपाता का, जब ना है पैसा कौड़ी उतना। हाँ। ससुरारी जाए रहते, तीन ठो लड़के हैं यार, मेहरारू ही, और कौन दूसरे गाड़ी पे हम आवे ना करिए तू। और प्लाटिनो की सीटिया लमछर होत है। हाँ। और होपे तीन मनई आराम से बैठ लियो। तब यार कहूँ बतइबो? तो कै रुपया धरे हिस? धरे हन हम 30-35 हजार तक कह देबे। हाय, प्रेजेंट टाइम में तोरे लगा? अरे यार, उतना हरदम धइके चाहिए थे बाबू, गाड़ी हम लिए के कहूँ मिले चट से ले ली। हाँ, तब गाड़ी एक ठो ही हमरे नजर में। चलो दिखाओ। और प्लाटिनवे हुए। सही? और 2018 मॉडल हुए। सही हो? हाँ। तब चलो। और चल लइ दी तैका वह। हम तो कहते यही लागे चलो यार। तब चल भाई, हम कहाँ कहित है नाई जाब। भैया चिरौंजी। हाँ भाई। यह साधन हुए और ले लियो। के हुए हो? कस्टमर हुए। आओ, आओ बाबू, बैठो, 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 बैठो। सनपातो ना तू, बैठो आराम से। ये सनपात जावा करत है? हाँ। अच्छा, अच्छा। तो चार मनई भीड़ में जात हैं, हाँ। तो जैसे इन्हें कोई खरीदे नहीं, हाँ। वैसे सनपात जात। ना, ऐसे हमरे गाँव में जना रहा, सनकातर रहा। हाँ, वो ऐसे सनकातर रहा, सनपात जा रहा। तो वैसे कुछ असरिया परा है इन्हें। ना, वैसे कुछ हमसे का लिए, देखे भाई। देखो हो, गाड़ी देखो। ठीक है गड़िया, तू ही बेचत हो गड़िया ही? हाँ, हम ही बेचित है बाबू, हम लाइत है बेचित है। अच्छा, अच्छा। हाँ, हम ऐसे नाहीं लाइत है, हमार माल मध्य प्रदेश से आवत है। अच्छा। हाँ। तब देख ली गड़िया हम। देख लियो बाबू, आगे पीछे ऊपर नीचे जहाँ से मन का जहाँ देख लियो। ए, पिपीरियो बाजत है रे, दिया। हाँ, सब बाजत। पिपीरिया कन? या। या। देख कितना बना बन्नी। ठोक ना, वो नादा होती ना है, किक मार, किक मार गाड़ी। एक चलत ही ना चलत। देख लियो। मार किक। हाँ, देखो। तो झटका मारत हो। देखो। रिंग पिस्टन नवा परा है हमने। चलत तो एकदम चकाचक है। हाँ। चकाचक है, 2018 मॉडल गाड़ी। मांगत कितना हो भैया? अब बैठो तो बताई कितना मांगित है। अब पे कहूँ मेहरारू बैठ ले ना, तो और बुरा भागत ही। ना, असल में लंबी सीट होती। हाँ। चाहे चार मेहरारू बैठा लो एपा। ना, ना, तीन ठो लड़के हैं। अच्छा। और मेहररुआ रही, हम रहबे तो चला जाबे है गाड़िया। हाँ। मेहररुआ कहीं हो? यक्के मेहरारू। ना, क्योंकि दूर रहा थी ना, ये तो तू कहत बटैया दिहा हो। अरे, तो हम ही ले बटैया भैया। नहीं, गौवा में दिहा। अच्छा, अच्छा। तो कितना मांगे थे गड़िया के भैया? अब गड़िया के भाई जैसे 45,000 रुपया मांगित है। 45,000? हाँ। तो उतना तो पैसा ना है। तो पैसवा ना है, जान पहचान के हो तो पैसवा बाद में दे दियो, 10-15। पैसवा तोहरे जवन होए, हाँ। जवन दे दियो, और जवन ना होए, जवन बाद में दे दियो। कुछ कम ना हुई? अब कम का हुई, अब कम ना ही करत ठिकात हो। वैसे हम 45,000 बताए में तुझे 20,000 वैसे कम कर देने यार। नहीं तो मैं उचित कहीं ना, अब कम कैसे करे भाई? ना हमार ना तहार। हाँ। हाँ। 42,000 रुपया देबे और हम 30,000 धरे हम तुहे दे दी। ना बाबू, हम ना दे पाइब, जाओ निकरो ऐसे। हमें पैसा एक दाम बताए थे, 43,000 लिए। चलो ठीक है। तब ठीक है, तब गाड़ी ले जाओ। पैसा है, मोबाइल लिया? हाँ, लिया। वहीं से करबो? हाँ। अपने गूगल पे पर करवाओ। लाओ, डालो यही में, पट दे। नहीं, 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 500 कम ना हो पाई बाबू, वो 500 करो। ये खत्ती रहा। नहीं, करो 500 तो बताइए वो। जबान से कह के तो काहे पलटा थी यार? 70 रुपया कम कर दियो। चिल्लाओ ना, मारो तो बताइए। लियो भैया। होई। देखो। होई गा, होई गा। अहे, दो चक्कर के दे गए और पैसा, हाँ। इहो पैसा लाए कब्बे, संझा के दे जायो। जाए बैंक भर जाए के परी, हाँ। वापस लाए दिया दी थे। हाँ। हम में का करे के भाई दूसरे के पैसा। अब भैया, हाँ, कब्जा कहिया है? कब्जा भैया 15 दिन बाद मिली। तो बिगाड़ू के हाथे पहुंचवा दियो। ठीक है, ठीक है, ले जाओ गाड़ी। बिगाड़ू कोई ठेका नहीं लिहा, आके ले जाओ कागज। हाँ, यहीं चलायो। हमरे ससुरारी पड़ा है बरही। हाँ। और हम 12 दिन हुआ रहबे तब हम आई। 12 दिन बाद आए ले जाओ। जाओ, ले जाओ, ले जाओ, तब तक 3 दिन बाकी रही। हाँ। बस वो काट लियो कोनो में। जाओ। गाड़ी ले जाओ, भर्रा चलायो, हेलमेट करी लियो भैया, हेलमेट लगाए बहुत जरूरी है ना, शहीद हो जाए तो चार ठो लड़के हैं, कहाँ ठीक है ये? नहीं, नहीं, ठीक कहा। बैठो हो बिगाड़ू, बैठो, आओ बैठो। अब कुल हिसाब कर लो भाई। अब का करें, तीनों गाड़ी बिक गई। वाहरिन तो हो ही गया, दुई गाड़िया के सब। हाँ, है के कह लो, लाए कर पावे नफा। अभी कितने रहा हो, हम तो भुलाई गए, लिस्ट में लिखा हुई। तब लिस्ट देखो मोबाइल में। अब मोबाइल घरा में यहाँ धरा है, तब का जाइला? देखो भाई, बचाओ ना आखिरी गाड़ी में, धोखा ना करो हमरे साथे। बताए कितने के रहा? हाँ। 25,000 के रहा। वही दिना तो कुछ कम बताओ। ना, 25 ही रहा हो। हाँ। हाँ। तब का नफा पर भाव भाई? अरे काहे ना, 43 के बिकान, अब 25 रहा। 18,000 भाई। हाँ तो? तब 9-9 हजार भाई। 9-9 हजार भाई। और तू हमें सिर्फ 9,000 लाख दे दियो, काहे से भाई तहार भर्तियो तो खाली हो जाए। हाँ। हाँ। नहीं, ले लियो रुपया, अगर गरज हो, जैसे लावे के हो, गड़िया मंगावे के हो, तो ले लियो, और ना काम हो तो अपन धरे रहियो। हाँ, सही कहो, दे दियो, पूरा दे दियो, फिर से ले आई मलवा ना, बढ़ाई दिया जाए। हाँ, नफा भर लिया ली थे। हाँ। बस, फिट है तब। तब जाओ। हाँ। हम फोन मिला के ऑर्डर कर दी थे फिर से। हाँ। ठीक, ठीक। ठीक। गाड़ी कुछ जाना पहचाना लागत है। नंबर, ये गाड़ी तो कंप्लेन भय है ऐसे। चोरी की गाड़ी। ई गाड़ी केकर हुआ? हमार है साहब। ई चोरी की गाड़ी ते चलावत ही? क्या कहत है? सार, यही से मर्डर भा, चोरी की गाड़ी हुआ। हम साहब मजाक के मूड में है। हम मजाक नहीं करे, चल ऐसे आओ, ऐसे आओ। का करे? ऐसे आओ। ई गाड़ी कहाँ लेके आए? खरीदेन साहब। कहाँ से खरीदे से? अब कहाँ, दुकानी पाकी खरीदेन और कहाँ खरीदब? सही सही बताओ, कहाँ से खरीदे है? अरे यार, जंगल में बिकत है गाड़ी वाड़ी। जंगल में बिकत है? बताइबे कि नहीं? बोल। का भो, बताइबे कुछ? ई चोरी की गाड़ी हो, कही से मर्डर भय है, एक कंप्लेन भय है गाड़ी पे यहाँ। अरे तो हम मर्डर करत तुहे देखाइत है? सार, तो मध्य प्रदेश के गाड़ी कहाँ पायो? खरीदेन है। तू ऐसा ना मानबो। अरे साहब। बताओ, जल्दी बताओ, कहाँ पाई इस गाड़ी? अब कहाँ, कही थे खरीदेन है एक जन से। अरे बताइ दे, नहीं तो तहिया कथरी कइ देब अब्बे। एक जन ने चाचा रहे, उन्हें से खरीदेन है। बोला चाचा कहीं। चल चाचा से मिला हमें। चलो तो। चल, गाड़ी ले। चल बैठ, गाड़ी घुमा। तो अपन नहीं रह देबो? हाँ, यही रह दे। चल वही पुलिया पे यहाँ बैठी थे, पुलिया बुलाओ सबका। हाँ, ठीक। ई नहीं हुए साहब, ई नहीं। का भाई? या साहब कुछ कहा थे। का भाई? बताओ, तो गाड़ी चोराइ बेचत ही? गाड़ी हम नहीं चोराइ बेची। तब के बेचत? हम का जानी? सर, अरे मजे मारो साहब, मजे। बेचत है, हाँ? अरे मजे मारो ना, अखिया सोचे कम बिलगात है। और कहूँ एक ठो और मार दो तो अंधेरे हो जाए। मारो ना। बताओ। बताओ, का हो? गाड़ी, कितना गाड़ी ते बेचे है? हम नाई बेचन है। तब के बेचा? बोल। तू जौन में ढौकत हो साहब, अब पेशाब उसाब उतरी आई तो चाहे हगी मारो, चाहे मूत मारो। तब हम नाई बेचित है। के बेचत है? एक जने बेचत है, हम खरीदवाए दिहना। तो कितना गाड़ी तो चोराई के बेचे ही, बताओ हमें। तीन ठो हमरे जानन में बिकान है। तीन ठो ही? हाँ। बुलाओ उन्हों कुल का, बुलाओ। कहाँ बुलाई? यहीं कहूँ बुलाई? हाँ, जहाँ तोका कुल आवे वहीं बुलाओ तो है। तो वो जौन खरीद के बेचत है, हाँ। वही के लगा बुलाई तीनों मिला का। हाँ, जितना जन का बेचे हो, उतना जन का बुलाओ। ठीक है, बुला। और नहीं तो ले चलब, डाल देब जेल में, सार सड़ जाबो। हम बुलाए दी, हमें छुट्टी दे दियो, हम चला जाए। हाँ, तो बुला। हाँ। बुला तो बताई। हेलो प्रधान, तै बिलान दास के पोखरो पाओ तो जल्दी। हाँ, थोड़ा काम है, आओ तो भैया। ठीक। ओहू बुला ली? हाँ, ओहू बुला। हेलो, चिरौजी, कहाँ हो? तने बिलान दास के पोखरो चलाओ तो। आओ हाली। ठीक है, आओ। चलो साहब। चल। चल भाई। कि पैदल है चल? पैदल है नहीं भाई। इधर चलिए। अरे पिछड़ का बैठो भाई। हेलो, हाँ भैया, मलवा खतम होइ गवा, हाँ भेजवाए दियो। तब अरे ग्राहक के कमी ना आए, अब और चोरी चकारी वाला भेजो। अच्छा ठीक है, रखित है ना। नहीं हुए साहब। ये नहीं हुए। कहाँ रे तोहरे कुल मार दंगा कैली? बिलान दास तोहरे नमो है? हाँ, बिलान दास तो हमरे नाव। तो तू का करवात हो, चोरी गाड़ी बेचत हो? कवन सार कहत रहा कि चोरी गाड़ी हम कवन सार कहत रहा, चिल्लाओ नहीं है कहत रहा। और सार फार जबनिया कोई निकारो बिलान दास को। का बेचे हो? तोहरे मुँह मूत मारते के हुआ, हम तो चिंते ना साले। मने हम बिगाड़ू है, मैं तो भुलाइ गया हो। हाँ तो वस जानी थे ना, वस वस नहीं जानत हो। मोटरसाइकिल ओका दिया हुआ है, पकड़ के बा। नमस्कार, नमस्कार। नमस्कार प्रधान। नमस्कार। हाँ, ये सब प्रधान और धान जी तोहरे सब का परपंच करे आए हो भाई? हम का, हमें बुलाए नहीं बिगाड़ू तो हमारे अब बिल्कुल बुलाई भाई। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। कब्जा है बिगाड़ू? कब्जा है? लो, कब्जा दे, वाह, दे साहब लाए हैं कब्जा, अब दिया था। भैया। ये का तुम सब चोरी गाड़ी खरीदे हो? अरे। जाओ प्रधान से नाई जानते हैं, मेर करबो तू। अरे साहब, हम साइकिल ही चला रहे नहीं, नहीं कहीं खरीद ले पाई तो साइकिल कोई के चोरी के गाड़ी बेचत रहा हो? तू बेचत रहे हो। अब कटपटिया धई दे। ए, बिलान दास, ढेर ओवर स्मार्ट ना बनो, का बताई दी थे। देखो हाँ साहब, हाँ, ठीक है। तुम्हें सीधी बात बताई। हाँ, बताओ। इनके खड़ियावे गाड़ी जगह ना आई रहा। हमरे कहने ये जगह है। कहें कि हम बिजनेस करी थे भाई, तोहरे मारवा पर गड़िया खड़ा कर दी। अब ये लाए, बेचिन, का करिन, ये जाने, वही सब जाने। ये बताओ प्रधान, तू कैसे लियो रहा गाड़ी? बाबू, ये हमरे घरे आए। ए, हरिया उंगलिया करो, हमरे हरिया काहे उंगलिया करत रे? जब रास्ता में साइकिल से जा रहे हैं, तो तू ही तो करो, चलो। हे, ढेर चिबिर चिबिर कर दे, शांत रहो, बता दो। हम सलाह तो ही दियो रहा। हमहू कहता हो, कारे चलो प्लाटिना खरीदवा दी तुम्हें खट्टी। कहीं रहा, हम प्लाटिना चाही। प्लाटिना? नहीं। अच्छा, ये देखो, सुनो, हम अब भाई आए हैं दूसरे काम से। और भाई, देखो, हमें ब्लॉक पर जाए, देखो, ऐसा है बिलान दास, ब्लॉक पर जाए को चाहे जहाँ को, ले चलब उठाए बंद कर दे, जिंदगी झांट हो जाए, परधाने का बताइ दीत है। तो कौन गलती है का तो बताइए। अरे, गाड़ी चोरी चलावत है। साहब, ई अरे, इतना हमारे दिल से कहा कि चोरी चले पे गाड़ी हम। कहाँ से चोरी? मध्य प्रदेश मा चोरी भय है। अरे। और कुल गाड़ी पे हम मर्डर के केस लिखा है। मनई के ऊपर चढ़ के आए ही भाई। ए बिगाड़ू भैया, तब भाई तो गाड़ी का कागज दे दो, बवाल खत्म हो जाए। बिलान दास, सही सही बताइ दो, नहीं बचबो ना। सारे जब तहिका ई कुल चोरी चकारी करे, हमरे मारे सारे गाड़ी काहे खड़ी जाता है? हम कहित है जब मंगाओ जाता है, पलटा थी बात भाई, तै ई कुल मंगाए है, क्या जानी कहाँ से मंगाए, और का किहे, हमें का पता है। भाई, तोरा से परपंच करो, हम जाइत है। कहाँ, कहाँ? तो हमारे मा कौन भेजा? ए बिलान दास। ना उठा के ले चलो, बंद कर दे, जेल में करा दे, जिंदगी बर्बाद हो जाई। देखो साहब, हाँ। बात भवा, हमें कागज दो, हमरे चलिए अपने मर्डर के केस अलग से और चोरी के इल्जाम अलग से डाल दे, मुकदमा लिख जाएगा। अरे साहब, तो तू भाई कौनो चीज का अगर प्रूफ है तो का मांगो, हम दे दी। प्रूफ याद है। उनके कहे ना। याद है। हाँ, हम तो कहते हैं। गाड़ी बिकान रही। याद है, यहो कही। नहीं, गाड़ी बिकान रही। हाँ। तो जैसे हम बेचत रहेन, हाँ। तो पैसा हम तो लियब। हाँ। और तो देख लियो भाई, दोनों जन का मोबाइल चेक कर लियो और इनसे सबसे पूछ लियो देखो कि केकरे का, भेजा। इन्हीं पर ट्रांसफर करा गए सब। सुन लियो साहब। केकरे करे वहाँ प्रधान? हम तो भैया इन्हीं मोबाइल भेजे ना। तू केकरे करे? नहीं, हम तो भेजे। तू? इन्हीं पा। बतिया सुनो साहब हमार। मैं का बतिया हम मोबाइल दे दी तो है, देख लियो। हाँ। हिनके दुल्हन चली गई फोनवा लेके हुआ नैहरे। हाँ। गूगल पे वो वहीं चलत रहा। हाँ। देखा था सारे मुँह मुँह झूठ बोला। झूठ तू बोलत हो, हम ना। हरामी। देखो, हाँ, सामान में तोहरे लगे। ये चाह रहे हो? तब गलती करबो तो मारा जाबो पुलिस के हाथ। ए साहब, हम जाइत बाटे, हमें टाइम नहीं है। जाए के ना है, पर बताइ दे, देहिया कथरी होइ जाई। साहब सुनो। हाँ। तब इनके दुल्हन चली गई नैहरे। हाँ। और कहीं हमार गूगल पे हुआ, वही मोबाइल में चलत है। दुल्हन चली जाए चाहे दुल्हा रहा है, उससे हमसे नहीं मतलब है। ना, प्रूफ से मतलब ठीक है। तो हमरे पैसा भेजवा ही नहीं है। सुनो बतिया। यहाँ मोबाइल ले लिया, तो मोबाइल लिखा। मोबाइल हम याद है, देख लियो, हाँ। हमरे में देख लियो और इन्हों में देख लियो, देखो। ए, या गूगल पे देखो, हमरे पैसा आवा, हमरे 100, 200, 250 रुपया रहा था वो दारू पिए का, बस देख लियो। तो देखो। सुनो बतिया, देखो। हमरे कुछ ना है, देख लियो। अरे देखो हम पैसवा निकाल के बैंक से लाए के इन्हें दे दिहान। इतना झूठ तोहरे कहे ना होई, केकरे सामने दिहो रहा? केकरे सामने दिहो तब और का? ए साहब, हम मारे ना 34,000। हाँ। 34,000 ये 55,000 हमार हुई। 55,500 वो है। हाँ। और ये 43,000 है। यही भेज दे। अब बताओ, तब हम पैसवा गए बैंकवा से विड्रॉल भर के और लाई के निकाल के इन्हें दे दिहन। अब तू ही फैसला करो भाई, न्याय के फैसला कर दियो तू बस। हम तो कहता साहब, दोनों जन का लात ले जाओ। अरे बाप रे। के लागे साहब? मार सर, मार के लागे। मार सर, मार सर, तो बताई। तुम दिया चाहे 10 मार पैसे तो। ए, जय जय राम, हम चलित है। कागज हमार लाओ, हमार कागज दियो। हमार पैसा दिया। हाथ जोड़े साहब। कागज दिवाओ, कागज गाड़ी का। कहाँ पाई कागज? तो हम का करें, हम तो सार लोग हमें बझाए चला गए, ओका नहीं पकड़ पायो। और दिया हमार गोलर होई गए, और कहाँ पाई कागज? अब एकदम मुंह बना दे, कीमा बना दे तोहर देहिया। हमार तो गाड़ी पेपर दे दे, अपन गाड़ी ले, हमार पैसा की। बस, कहाँ पाई कागज? तो तोहरे अकाउंट में पैसा भेज, हम फिर से रिपोर्ट कर इनके ना। हम हाँ, तो कल ले जाए, हम जाहिल मनई, न पढ़े न लिखे, हमें का पता कौन कागज हुआ? कुल मिला लेके चलो, गाड़ी थाने पर खड़ा करो। बदनामी नहीं, हमें अगले साल फिर जीते के बाटे। जीते के बाहर गाड़ी में रहो, कल चलो थाने पर खड़ा करो पहले गाड़ी। हाँ, तो चलिए साहब, हमें कौन डर हाँ, चलो, चल ले। साहब, तो हमें कहाँ ले चलबो? पैसा वहाँ ले चली, बंद करा बस। पैसा हमार देवा दो साहब, हमार। चला जाओ, नहीं पैसा पे गाड़ी घुरे दिया। तो घोड़। मुँह मुँह मारो सार, दिया कूलर हो गया, पैसा। जाओ, जाओ, जाओ। मारो, मारो साहब, मारो। अब फरी वो काहे मारा तो साहब? ले जाओ, ले जाओ। साहब,